कहाँ गई छोटकी? एक तो माई हमें मेकअप सेकअप करत देखत हन, ते और सुलग जात हन। कहीं पूरा दिन कितना सजत हो तू। अरे हमरे भगवान देहे हन तो हम सजत ही। तोहरे देहे तो हो सजा, भतार तोहर लिया देत ना, लुलुआत रहत तू 24 घंटा। हैं? वाह, दुल्हा हमार पाउडर कितना मस्त लिया है, दे पूरा फेस पे ऐसा फिट बैठा था कि पूछा मत। क्या गजब है। आज ऐसा सज देब ना, पास पड़ोसी देख बेहोश सारे की। छोटकी कहूँ से आवे ना, छोटकी तो और देख के सुलग जात है। के है? केहू है बरबरात होई हमसे काले देखे। सजना है मुझे, सजना के लिए सजना। अरे दतवा लग गया। सजना का हो ए भौजाई? ये बहुत सजत संवरत हो। अरे सजी संवरी ने, सजी संवरी तबे तोहार भैया यहीं फिदा हुई हमरे ऊपर। अरे यार वो सही भौजी बहुत मस्त लागत है। मस्त लागत है। मन करत ना ले चली, ले चली भौजी। कहाँ ले चलबा? अरे भैया के लगे और कहाँ ले भैया चली? तोहार खुदा इतना पहलवान है ना, आ जाई हमरे लगे, कहीं ले जाए के जरूरत ना ब्या। तू झूठा ही इतना क्रीम पाउडर लगावा तू जानतू? तू ऐसे ही एकदम लल्लन टाप लगे तू। गांव में नंबर 1 भौजाई है। खुशी ते एस को होत है जना तोहरा ही आई। मार ठाई ठाई बताए नहीं आवत है। जानू भौजाई, का कहे जात रहे भौजाई? बिसरी गए। बिसरी गए। तू ऐसे ही तोहरे बोलना कर। हाँ। एके पकड़ रच के। दिखाओ। अरे ऐसे करते सहूर ना है ब्या। पकड़े सही। और आँखी में मेरे काजर चुकान तो पिटियाना तू। बस कर भौजाई जानू। हलाई पकड़े। तू मेकअप वेकअप जिन लगाव कर। जानियो लड़िका जौन आवत है घरे, कुल देख के सारे तोहिन के लाइन मारी ही। हम ऐसन हबे कि इतनी सुंदर त लाइन न मरी त का मरी ही? भौजी, भैया है ना? नाही बहन तो नहीं। अरे यार। यही ना तो सजत है, उन्हें आवे से पहले सज बज के एकदम रेडी रही ताकि ये देखा, यो चली, चली बाजारे भौजी, चल बाजारे घुमा लिए। हम अपने दुल्हा संगे ना जाए, तोरे संगे कैसे जाए? सुनो पहले, हम सज बज के रेडी रही थे ना, आवत हैं जब संझा का ऐसे करी थे। अरे यार। लागत है। पहली बार भौजाई, ऐसन भौजाई के लगे बैठा है कि बोलती नहीं। सही बताई तो। अच्छा, बढ़िया, हेप्पे, हेप्पे आ जी, हेप्पे आ, हेप्पे बैठ जा, हेप्पे आ, हेप्पे आवा, बैठ जा। वहाँ तक हमार हक ना है ना, उ कुल नहीं, चढ़ा ते आवत हमारी ऐसे, ऐसे करत कहीं, जना हो तो कुछ पाई गए है। चला जाई। कहाँ? घरे। कह दे तो चला जाबा? अरे चला जा, जा, अच्छा। जा। जाई भौजाई। जा। जात है, लेकिन अब आई। नहीं जा। जात है। दलिद्दर नहीं। सजाहो बजाहो में आफत कई देत हैं। बताओ, पूरा पसीना से माँ मेकअप खराब कई दे। बक। इतना निकम सजत रहे, हमार दुल्हा वहाँ आए टनटनात कई, तब तक ये आए बाई जी, बाई जी। पता न कहाँ से आई जात हन, गाँव देश, एक गाँव देश के लड़कियां हन, देवर लागत, दुनिया भर के लड़के देवर ही हन हमार। एक है हमार बे, हकलाहा मकलाहा। ये सब अहिनी बहरू लोग दिमाग खराब कर देही। कहो, देखत है बा, सेंट वेंट मारत हो, कहाँ जाबू? अरे, तहार भैया गहन मार्केट, और जब घरे चला जात है ना, तब उन्हें बिना खूब मस्त हेमा मालिनी जैसे सज के रेडी रहे, तो संझा कहीं यहीं ऐसे। भगवान जाने उन्हें खुश करें। अब हमें बहुत मजा आवत है, बाकी कुल छोड़ा हमार कि हम का करत है, का नाई करत है, तू केथा बिना आज यहाँ सड़क ही आऊ। कथे हमरे आए रहन का, कब्बे कौन का कुकुरन मातिन दिन भर कुकुरन करिया कुकुर उनके आगे फेल बा, केवल लुक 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 दिन भर करत रहत हन। बस कुकुरे के जात ना है, बान तो वैसे ही। आए रहन का? आए तो रहे ना, कुछ देरी बैठा रहन, फिर चला गए हैं। है नाई? नहीं है, नहीं गए नो। केहर गए न? अब एहरे नहीं करे ना, बिहर कहाँ गए ना, थोड़ी पीछे पीछे जाता ही। चला ठीक, जैसे नहीं देखा ही ना, कब्बे कौन कहे थे, तो एकदम परेशान है हम। तो नहीं भी नहीं आए रहो? और के कब का तोहाई देखा आई रे, का आई हो? कैसे बोलत हो बहिनी, अड़सैला तू? देखे जा, हमरे के नाई तो बाऊ नाई कि हमें देखबू। और इन टोन डेटाई। माई नहीं ते। ए, पूरा मेकअपो नहीं करे देते, पसीना पसीना होइ जात है। अच्छा, अब हमार भतार पूरा जुगाड़ लगाए, नहीं सरवा के दूसरे मेहरारू नहीं, हर चीज बिना, लाली, लिपस्टिक, काजर, हर चीज बिना तरसत रही। मेकअप सेकअप बहुत होइ गया, आवे के टाइमो होत हो उनकर, चली पानी सानी लिया के धई लेई। भौजी, हे भौजी। के हई? अरे निकलतू बोला नु। तोहरे बगैर मन ही ना लागत जानू भौजाई। आई बैठ तू। भैया बाहर नहीं। केस तोहार आज मन नहीं लागत बे? अरे का बताई, जब से तू मेकअपवा तोहार देखे है ना, तब से मन ही ना लागत। बैठ तू। ए बैठ तू। अच्छा कुल छोड़ा, एक चीज पूछी? हाँ पूछे। हे हमार लिपस्टिक कैसन लागत? अरे भौजाई का बताई, मन करे चाट ले। अरे का वो? टेस्ट करे बिना ना पूछे है, कलर कैसन लागत तू बतावा हमें। कलरवा टेस्ट करे बिना तोहार भैया बायन। कलरवा बढ़िया लगत भौजाई। ठीक है तू। एक आध दिन चल तू ने। कहाँ? हमरे सथवा। कहाँ? चली बजारे घूमी आई जानियो। हाँ। लड़किया सारे कहत हन तोरे सारे माला ही नाई ने। दिखाई दे तो कह दे भौजाई पटाए, जानू भौजाई। गलतफहमी में कब से तू पलई लागल, तो हम माला ही हो, तो भौजाई के माल बोलत है, शर्म नहीं लागत तो है? भौजाई, ई ना कहत है हम जानू, जैसे गाँव के लड़किया हन ने सारी कहत हन कि तोहरी माला ही ना है बहन। हम सोचत है भौजाई पटा ले, ते का के खूबसूरत ना कही देत कि ये देखा भौजाई पटाए। तो मतलब इतने पूरे गाँव में हम ही तोहे मिले हैं, हाँ? अरे। कहो, कहाँ और कहो ए? तू कैसन हऊ बहिनी? तार नियत नाई सही लागत है। का कह दे भैया? का कह दे भैया? अब तक तो हमसे कहू तार आदमी गए नैहर, कहाँ से रहन, घरे में भितरवाई ले, तू काबू कहाँ गए? ए, जुबान रख के संभाल के। कहू सही समझो, समझू कि नाई? सुना पहले। का सुनी? चला के पहली बात नीचे आवाज के एक बार करे, ठीक है? चला का रहन है, हम घरे में से निकले रहे तब घरे में से ना ए आई, भौजाई, घरवा में निकले रहे। करिए, तै का करे चली आवत है? अरे भौजी के हाल समाचार ले भैया। दहिजरू नाती तू चाहे तो घरे बतावत है ना, इन कितना झूठ बोले कि ना आलन चला गए हैं। अरे, अरे भैया से वो हमारे का लिए रहन, का लिए रहन भौजी? हमें का पता का लिए रहन तोहार? का बोलत हैं? भौजी कुछ आई हो दे की? अब चौपट, कोपर लड़की आ रहन चौका बिना। ना, ये कपड़े खराब बटबई का चूड़ा। बढ़िया करे नहीं, चौका करन का नहीं हाथ भरत बा। नहीं। माई नहीं दे, पूरी बात सुन लिया का, केथा नहीं आए रे। काजस बोलू समझू नहीं। एकर लिया के मुंह तोड़ देबो। पहले कबर ले रहन, उहे ले रहन। दहिजरू के बताई थे घरे ना। बौराई गया है एकदम। करे त घरउ न जिए देबे, न बहरवा जिए देबे, त हर जगह ये झगड़ा करत है। हर जगह ये झगड़ा करत है। वैसे तो हर भौजी और तू हबे की हर ए देखा, हमें तो कुछ बोलू जिन। कहा था काजल मैं लोड़ा तार तोड़ दे। ऐसे मार फोड़ दे, बताए ए, तो जिन देखा। भौजाई तो हर भाई देखाई, वहाँ भौजाई देखा बुझा देता है। भौजाई को इसलिए बता जरूर आती तू। भौजाई, ओ, भौजाई का, मेहरारू तो कितनी मार का ही बा। हाँ, बस। मेहरारू मर का ही बा। मेहरारू मर का ही बा है। का भो? का भो? मेहरी के लुकलुकावा का, मेहर आता चिल्लाना का करे दिन भर बैठ। जाना भैया, अरे भौजी के लगा वैसे ही हाल समाचार। अरे तू सार, तू जितना पाँच है ना, हमें सब पता है। का भरे? मारे समय। मारे ना तो लतिया उबा करबै। अरे तो बतिया का बा, बतिया बतावा। हम बताओ। घरे भीतरान रही। काय आग लगाओ देवी तू? काय आग लगाओ? तू बता, बता, का पगलाई ते करते? आ की बैठे रे, बैठे माई रहे। मत, भगवान कसम, यहीं बैठा रहे। बोला जिन तू। अब यहाँ इनसे पूछ गत तू चुप, तू चुप मारा। तू चुप मारा। का अभी ना आवत रहे, हमरे मेहरारू लगे ते झांका पादी लगावे। भैया दुअरवा बैठी रहे ना, हम कहे चली ऐसे भौजी के हाल समाचार लेत गई, ऐसे खेतवा अपन लखत के चला जा। सुनो पहले। खेतवा लखई तोहर मन में भौजाई लखई आवत है। हाँ, ए सुनो पहले, हम आए, हम आए तब बैठी। हम जाते भैया, हम जाते लिए के। बतिया। हाँ, बतिया। बांध के रख लो मोटके सिकड़ा में साँड़े के अपने। अरे तू भैंस जैसे मोटान बा, यही बिना कि चाहे तू फाने हो। हम ना फाने रे, हम तोहरे बिना रोज की नहीं सजत रहे, आई हन तब तक बगले बैठे न, बकवास करे लगन, हमके देवर हन, अब के बिना भगाई। अरे त रोज रोज सजबू तू, हे चोचवा बहरवा का रंगा तू, गाँव के लड़के जानत हो सारे उजड्ड हैं, रात के मौका देखे नहीं, बस भौजाई के लगे माछी की नहीं, भिन के शुरू हो जाई। हमें गाँव के लड़कियन से नानी ले दे, हमें तोहरे बिना सजित, बस बात खत्म। अरे का, हमें बिन सजा तू तो खोल के बहरवा सजबू। कहाँ सजी, घर में लाइट ना आवे, शीशा के लगे अनियार बा। अरे राम हो। अरे राम हो। तू शहर में रही हउ ना, तू उहे हेरत हउ। तब घर में एक बड़का शीशा लगाई दे, और एक लाइट लगाई दे, तब हम घरे में सजा करी, बाहरे निकलबे न करी। हमें का तो भिन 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 करके आई जाई, ओकर मेहररुआ हमें मारे जुगी रही। तो चढ़ी गई होतू, मुच देहे होतू, उनहू के माई के देखत ना हो। वही बात ना, एक नाते हथवा ही ना छोड़े हम, अब कुछ ऊंच नीच हो जाए, हम ना चाहित ना कुछ ऐसे होई। अरे तू जितना पाँच हू ना, हम खुदे ही जानत है। हाँ, हम ही गलत बोला तू। तो बहरवा का सजे के बा, बुढ़वा सियान कुल देखत है। तो देखत है तो हमार का जात बा? खोल के दिखावा करा ऐसे। तू ऐसे बोलबा? ऐसे बोलबा। गाँव जैसे बोलबा।